अरे पी लिहन, पी लिहन, हे दिल जानी, पी लिहन, पी लिहन, हे दिल जानी। निक करे भैया, और पी ले। यह एक करम बाकी रहा, इहो देखेन। तू कवन गलती कई दिहन, थका रही था? कौनो गलती ना किया भैया, और पियो। ये गड़ा गड़ा गड़ा। घबराओ ना, तू करो नौटंकी, अब्बा अपने दीदी लगे फोन लगाई था। ए, हम तो जानत रहन ढेर बिगड़ी हस थे यूं ही। हम पहिले जानत रहन ड्राइवर मनई हो, तोहर कौनो भरोसा नाई है, ड्राइवर वाइवर आधा पीता है। हे, हे, सबका ना कहो, काहे सबका कहत हो, सब है नाई पियत जानियो। अरे का करी, पियत नाई रहन तो सबे सारे कुल बुसटिया पर छिड़क दिहिन और बोतलवा मुँहा के हेरकाई दिहिन, कहिन पियो, पियो, पियो। बस एकरो चीख्यान, बस मन लाग गए। भौजी खाना। हत तेरी के, भौजी खाना, भौजी खाना, भौजी से खाली एक रिश्ता है, भौजी खाना। इसलिए लागत है हमरे, हमार तो आज इतना मूड खराब है, मना कहते को काम धाम ना करी, यह भर बाकी रही हो, ये करे है, पियो ही बोतलवे से दोस्ती राखो तू। न जनी कान कौन मेरन का माई लड़कन पैदा करे रही कि पतोह आ जाओ, छोट छोट नंदियो देवर खिलावे। पी भैया पी और पी। ये का हो, अपने मर्दे खड़ी होई के पिया है जब बियाह हो जाए तहार? देख भैया, बाती का जवाब देत ही। टानिक पिए कहती बा, हमरे बहिनी के रोकत हियो। अच्छा, दरुइया टानिक होय, तो ला हमहू पी ली। पिए वाले यह कहबे कराला कि टानिक होय। ये वैसे फूटल किस्मतिये है, नैहरे जाए के दिन धय उठा रहा, दुम्मन भैया बियाह नकचरान रहा, तो अधिको लव मैरिज कैली है, और हम हुजूर छल्ला दीदी बाजार कई कई मरी गयन। आज लव मैरिज ना करते तो अब तक नैहरे रहित। और ये का जान लो, बप्पा हमार कहत रहे, मौसी लगे फोन लगाए रहे जुगुर छल्ला दीदी लगे कि हम अपने बिटिया का अब दिन धरे वाला है और चली जाब, जल्दी अइबे नहीं करब। तो के हमरे लोग का खनवा बना खवाई भौजी? हे भौजी, कहूँ ना जाए नैहरे। क्या सुनो, एकरे दाई तहार बहिन लोग बित्ता बित्ता भर के केतनी हुसियार ही। काहे नहीं तू मथवा में बिंदी लगाए रहतू? कई दाई कही बिंदी लगाए रहा करो। हमरे पूरे देहिया मा तुहा खाली हमार मथवे देखात है कि बिंदी नाई लाग है? 2 रुपया पत्ता बिंदी आवत है, उहे खाली तोहरे देखाला और खर्चा नाई लागत हमरे अंदर। हे, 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 हमार भावा तोहरे ऊपर खर्चा करी तो पी कैसे? ना देबू भौजी खनवा? चलो दई दियो ई। का खाबू तू खड़ी होई भुखान? कुछु नहीं, नून तेल भात और हरियर मरचा कट्टा कट्टा काटब एक एक कौर खाए के बाद। भाई पिए दारू, बहिन नून तेल भात हरियर मरचा खाए। ना देबू ना भौजी? हमार बहुत मूड खराब है, हम जाइत अपने दीदी लगे फोन लगावे और तनी भर जब तक अपने दिल का बात नाई बतवा ले तब तक हमार माथ नाई हल्का होई। आधा घंटा चौपाई मार के ही खड़ी रहो। हो देख रे भकुरी, 5 मिनट का वीडियो है, आधा घंटा कहती खड़ी रहो। कहे जो खाली वीडियो में कह जात है। हे, हे, अपने दीदी लगे फोन वन ना लगायो और लगायो तो हमार चुगली बुराई ना करो, नहीं तो तहर कसम खाए तो तोहरे जीजो का परकाय दे पीएम। हो देखो, ये हमरे जीजो का परकाय दी है पीएम। अच्छा, रहो अभी लागे लगाई था। Hello, hello, hello. हथवा से पकड़ ले भौजी फोनवा। काहे हथवा से पकड़ ली? तू नहीं देखत हो हथवा फंसा है, अपने गोड़वा से दबाए है कनक लगा। अरे ना लगाओ, ना लगाओ बाऊ। जब तक भौजी लगावत ही फोनवा तब तक एक घूंट और मार ले भावा। जल्दी से बतुआ भौजी, खाना हमें दियो। तनी चुप रहो तोहरे लोग 1 मिनट का, वैसा ना दीदी फोन उठावत ही हैं। Hello, hello, hello. कहूँ झल्लत हुई बैठ के भौजाई पाही नमा। Hello, hello. Hello, हाँ, पुहिटा। हाँ दीदी पुहिटा, नमस्ते। जियो सुखी रहा, और बता। का बताई है, मरा है एक जने पी के आ है। ऊ के रे? के? जेकरे संग बियाहवा भय रहा, और के? आही रे बापा, ई फेरवा पीता है, ये तेरे हरामी। ए, तनी फोनवा तेज करो तो अपने दीदी का, हमहू सुनी का कहत ही। का कही है? घर भरे का चुगलिया हरदम करेंगे अपने बहन से। रहे दे भकुरी, कुछ ना कहो भौजी का, हमरे लोग का बियाह हो जाए तो हमरे लोग आपस में चुगली बतवाए दोनों बहन। हाँ रे सही। Hello, hello. अरे बहनी, हेलो हेलो ना कर, बोल, सुनी था जौन तक कहत ही कुल। उनका माई कहाँ ही? उनके माई का दिखा दे, अपने बेटवा का करतुतिया देख लिया। उनके माई कान कहाँ ही? कहूँ गए हुई हैं, बैठी हुई हैं केहू के यहाँ। यह दो ठो बहिन ही इनके, और जैसे जीभी के बीचे में दांत रहत है, वैसे हमें छेके ही। तोरे के दांते के बीचे में जीभ रहत है, जीभी के बीचे में दांत नहीं। अरे दीदी, का कही, दिमाग खराब है तो नीक बात निकरी है, कुल मेर निकरी उल्टा सीधा। और तो बड़ी नरक होई गई बहिनी, तनिको नहीं जान पाए रहन। डेरवाई दे, या पोइटी, डेरवाई दे, कह दे नैहरे चली जा। डेरवायन तो। हाँ, तो ऐसे डेरवा, कह दे नैहरे चली जा, बस रह जाबो। के बनाई खवाई तोहरे भाई बहन का बगार। के हो रे खेखारत है? उन्हीं हुआ और के? दलिद्दरियस। बताओ, मने कहाँ बियाहवे नाई होत रहा, बियाह होइ गए। ये तो पढ़े लिखे नाई रहे ना, अगर पढ़े लिखे होते तो हम एरुआ फेरुआ से थोड़ो तोर बियाह करीत, बाकी तो मजबूर रहे हम। वही कुल के तो फायदा उठावत है, आज पढ़े लिखे होती तो काहे हइबे करीत। अरे दीदी, ना जानते, एक ठो बहिन ही चुरका बान्हे गुलबा नाव है, वो दिन भर भुखानी रहत ही, और एक जनी बगलिया भकुरा नाव है, खड़ी ही, वो कहती, "पी ले रे भैया, पी ले, पी ले, दुई घूंट और मार ले।" बढ़िया मनोरंजन में तो है। अरे दीदी, का मनोरंजन में है, जौन कमी नाई रहा, वो होई के पिए लागे, वैसन पी के परा लोटा है कि का बताई। कपड़ा उपड़ा धोइबे ना करे ता। अरे, की है, अभी तक धोत रहे ना, पी के यहाँ लोटा है, जा अपन धोवा। इतने देर तक चुगली बतुआबू भौजी, चलो दियो खानवा। भैया रे, पूरा पीभे की बोतल में बचा है, को बुन। ई का बोलत ही दोनों रे? अरे दीदी, नाई जानते, जौन भकुरा जेकर नउआ है, वो कहती, "पी ले, पी ले भैया, को बुन बचा है बोतल में।" और एक जनी भुखानी खड़ी हैं, दिन भर में 10 दाई खाए ली खाली, उनका यह काम है। हम तो कही थे दीदी, तोरे नसीब नीक रहा, तना नीक जीजा। ये, वाह, अरे उन्हें हम टाइट करे रही थे, तब नीक हाँ। तो दीदी, हमहू टाइट करे रहा करी। तब और का, टाइट रखबू तो नाई उमेर रही हैं। हम तो बहिनी सोचे रहन कि ड्राइवर मनई है, चार पैसा कमाई है, तोरे हाथ में रुपया रही, कुल उल्टा होई गए। अब जौन बची तौन पी ली हैं। ये पुहिटी सुन, खूब टाइट रहा कर तनी तो, खूब टाइट रहा करेन से। हाँ, हाँ दीदी, सही कहा थे, अब टाइटे रहे परी। हे दीदी, रख फोनवा तोरिया, अखिया बंद होई गए, कान काहे अनका, लागत है तोरिया मा जहर रहा, मरी तो नाई गए।